अल्लाह के नाम पे कुछ दे दो बेटी, कोई घर में है? भूखे फकीर को कुछ दो। अल्लाह तुम्हें सलामत रखे, परवरदिगार तुम्हारे परिवार का भला करे। दे दाता के नाम तुझको मौला रखे, दे दाता के नाम तुझको अल्लाह रखे। भैया, अल्लाह के नाम पे कुछ दे दो, इस भूखे फकीर को भोजन दे दो या कुछ दे दो। अल्लाह तुम्हें सलामत रखे, रोजी पूंजी में बरकत दे। मौला के नाम पे कुछ दे दो। बच्चा, कोई घर में है? इस भूखे फकीर को कुछ खाने को दे दो। ए बच्चा, अल्लाह के नाम पे कुछ दे दो इस भूखे फकीर को। दे आओ। परवरदिगार तुम्हें सलामत रखे। कुछ घरे में नाई है, खाए खातिर का बनाई, मतलब? कहत तो सही है, का करी, हमरे कुछ समझ में नाही आवत। कहूँ काम धाम चलते नाही है, कहाँ से पैसा लियाई भगवान, कुछ हमरे समझ में नाही आवत। सब्जी उब्जी कुछ नहीं है, का बनाई तो का खाबा तू हम और देवर जी? आलू लिया रहे, चुक गए। हाँ। आलू ये चुक गए। जब खाता तो चुके ना। हे भगवान, का करी, हमरे यार कुछ समझ में नाही आवत है। कुछ करा, कुछ खाए के लिए आवा घरे में। कुछ करब जरूर, देखा बहन, संझा तक व्यवस्था करी थी। चलो ठीक है। ए भौजी, भौजी रे। बोला, का कहा था? भूख लागा, का खाना दे देते, भूख बहुत तेज लागे जान रे। कुछ घरे में नहीं है, चावल है, लावत ही खाए ले, चटनी चावल बनाए ही। अबे तैं सबेरे खाए रहे, तोरा भूख लग गई। भाई साहब, बहुत भूख लागत, का करी अब जानता भाई, पेट के सवाल आटे। तोका हम कुछ कहे ना, तू जा लियावा पहले खाए, कुछ घरे में नहीं है। देवर जी भुखारे ना, हम जाते खाना देन का। अच्छा, जा लिया के दे देबे ओका भैया। ला। का भौजी, सोखा इहे हम भतवे खाई? खाई ला, जौन है तौन देहे ही हम। भैया हो, इहे हम सोखे भात खाई, तोहन बतावा आखिर। का करी यार भाई, भगवान इतना आज तोका हम सुखे भात खियावत है, हमरे कुछ समझ में ना आवत बा। खाई हमार भैया, जौन कुछ आए खाई ले तू। आज हम संझा तक तोका हम व्यवस्था करी थी, खाना पीना के, साग सब्जी सब लिया के करब, चाहे कब से जहाँ कहा था, जा कुछ लेके आवा, जा कुछ लेके आवा, लेकिन सुना था। कहत तू सही है। सूखे चावल खवात ना भैया, जान ला तू। चुप रहा हमार मुन्ना, खाई ले हमार मुन्ना। आज भैया तू ये भात खाई ले, हम संझा तक खाना पीने के व्यवस्था कई देबे। हमरे भूखे ना भौजी, ले जे खाना पे। खाए कोई खाए ला। ना खाना। खा चाहे जिन खा, समझे? जब कुछ घरे में नहीं है तो का दिवाली की माटी नहीं तो अपन कपार बनाई देई का तोका सबे के? चांदी का पैसा, जरी का रुमाल, जिए तोर बेटा, जिए तोहार लाल। के बा बच्चा घरे मा? कुछ भूखे फकीर को दे दो, अल्लाह के नाम पे, मौला के नाम पे कुछ दे दो। बच्चा, ये फकीर बहुत भूखा है, मौला तुम्हें बहुत देगा। भूखे फकीर को भोजन करा दो या कुछ दे दो, अल्लाह तुम्हें सलामत रखेगा। जब देखो फकीरे मांगता आवत रही, हमरे हियाँ कुछ नहीं, जा यहाँ से भागा। ऐसा मत बोलो बेटी, ऐसा मत बोलो। तब कैसा बोले? घरे में कुछ आहे ना खाए के, तोका पहले चला आया, जा यहाँ से, कुछ ना हमरे हियाँ। परवरदिगार को डरो, परवरदिगार को डरो, हम तो जाते हैं। हाँ, जा। अबे गया नहीं कमाए, बैठा। जा, जा बा बहन भैया, ये बतावा यार। का भैया? चलाओ, चलिए अपने सबे भैया कमाए। नहीं जिन जाए, उन कहाँ जाइए इतना आगड़ी, कहाँ जाए वही भटके घरे घरे। घरे घरे नाई भटके के है, परदेस में रहे के है, कम से कम कुछ लगत रही सथवा सीखी तब। नाही, अबे सीखे के बहुत टाइम है, ठीक है, जा कमाए के लिया, कुछ खाए के ना है घरे में, भाई। हाँ कहाँ भैया, जाइए? तू जा, हम एक भाई घर लखब ना। नाही यार भैया, तैं चलबे तो ठीक रहे, एक ही हमरे साथे जान ले दिलासा रहे। तैं चल हमरे साथ। हमहू तो कुछ कहत ही। हम तो जाबे ही करब। ऐसा करा, तू जा हमार कपड़ा लियावा, तुरंत दे, हम जात ही, तैयार हो जा। ठीक है। ठीक है भैया, मैं चलत तोरे साथे, हाँ? हाँ, चल यार। ठीक। चला भैया, होइ गया तैयार। भौजी से कहा बैग वैग ले आवा, चली। हाँ, ए सुहानी, बैग ले आवा। दा भौजी। चल भैया। चली भैया। हाँ, चल। पा लागी भौजी। सुना, अब हम जात ही कमाए। अब पैसा कमाए के लई आउब, तबे यहाँ घरे में आउब, ठीक है? ठीक है। हाँ, चल भैया, चल। चला भैया। चला भैया। अल्लाह के नाम पे कुछ दे दो, बच्चा कोई घर में है? भूखे फकीर को कुछ भोजन दो। मौला तुम्हें सलामत रखे। पूरे गांव में टहल रहे हैं, कहूँ कुछ मिला नहीं, नहीं आज कौनो घरे कुछ नहीं मिला। ए बच्चा, चुटकी भी आटा, फकीर का सवाल, जिए तोहार लाल, जिए तोहार लाल। बच्चा कुछ है? फकीर भूखा है। का बात चिल्लात हा? बेटा, कुछ दे दो फकीर को। अच्छा, रुक, बैठा, लई आवत ही। ठीक है बेटा। ई फकीर से जू उबियाइ गा है एकदम। चलत ही फकीर खातिर दुइ ठे रोटी बनाउ, ओही में जहर मिला के दइ देबै, एकदम से जीव हमार छूट जाए, ना हमरे दुआरे आए, ना मांगे हमसे कुछ। बाबा ला, जौन हमरे खिया रहन, देहे ही, सूख रोटी रहन, यही देहे ही। ठीक है बच्चा, साँझे देव सकारे पावा, पूत भतार के आगे आवा। जा फकीर, खाब्या, खुद ही एकदम दुनिया से चला जाब्या, अच्छी बात है, जा। तो भैया। हाँ भैया। चली जाए। हाँ, आज चला घरे चला, का है, पैसा के व्यवस्था होइ गया है। हाँ, वो तो 8-10 हजार रुपया होइ गया है लगे। हाँ, हाँ। चला एक आध दो महीना, मतलब, कमाई लेहे ही, 3 महीने होइ गई ना। और का? और ओकरे बाद एक दो दिन रहवा जाए, फिर चलावा जाए। और का हो? चल। आओ, चल। बाबा पा लागी। चिप्स और है का? बिस्कुट है का? हाँ, हाँ, बिस्कुट। दे देता बिस्कुट का। पार्ले। भौजी बरे लेता है का आपने? हाँ। ला, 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 जल्दी। दे दे दादा। पार्ले बिस्कुट। हाँ, दे दे। कै ठी है? का यार, दो चार पैकेट भाई। छोट मोट दुकानदार है। पा लागी बाबू। खुश रहा। चला, चल। और जहाँ रहा वहाँ आवाज। अब भूख लग गई है। ये छाँव है, यहीं कहीं बैठ के चल के तनिक दो रोटी जौन पा, ए जगह तनी साफ सुथरी देखा, तनी बैठी। अरे भैया, इतना दूर से जान ला पैदल भाई साहब चला आवत है, गोड़ हाथ बहुत तेज पिरात, भूखा बहुत लागत बा। यहीं छाँवा है, थोड़ा सोताए लेवा जाए तब चला जाए का? चल यार भैया, तनिके देर दूर रह गया है भाई साहब, बर्दाश्त ही ना हो, जान ला हम उतना दूर जान ला अपने जिंदगी में कभू ना गए रहे जान ला। अच्छा चल, तोर मन कहा तो सोता ले, चल। आवा। दो रोटी बा, तो कहीं खा ली। भैया ही बैठा जाए हो। आ भैया, हे चच्चा के लगे ही बैठ। बैठा है। और बच्चा जाना मालूम पड़त बा, कहूँ दूर से आई यहाँ। हाँ बाबा। हाँ, हाँ, चचा, हम सभे रात में परदेस गए रहे। अच्छा। हाँ। तब ठीक है। परदेस से लौटा है, जान ला गोड़ हाथ सब ज्यादा भूख लागा है हमरे। बच्चा, ऊपर वाले के यहाँ देर है, अंधेर नहीं। हाँ बाबा साहेब, जान ला कि हम सभे आवत आवत यही भैया हमार थक गया है। ये हमरे बहुत तेज भूख लाग गो। हाँ, बहुत ज्यादा भूख लाग गो। भैया यार, अब तनिके दूर घर है, चल तही का घाटिन खाई ले बस। बच्चा, हमें लगता है कि आप लोग ज्यादा ही भूखे हैं। हाँ बाबा जी, भूख बहुत तेज लगा, जान ला। ऐसा है, हमरे पास दुई रोटी बा, माँगे हैं, मिली है। हाँ। तब ऐसा करे, हमसे ज्यादा जरूरत आप सबको है। हाँ, ला बच्चा, एका खाई ला, हम तो माँग जाँच लेब। अरे नाही बाबा, आप भूखा हैं, नहीं, आप ही खाएं। ले आप रहा दें, आप। नहीं, नहीं बच्चा, भूखा हा, एका आप सब खाई ले, हम का माँग जाँच लेब, तो माँगे जाँचे वाला मनई नहीं भैया, खाई। ठीक, हमें तो ऊपर वाला और दे देगा। ठीक है बेटा, हम चलते हैं। ठीक है बाबा। अब तो तोर भूख मिटत बा। बहुत राहत है भाई, चल, बहुत ज्यादा राहत है। ठीक है, खा। यार, हमरे का होत है? का भा? अरे यार, ई का भवा? ई त रतनवा है, ई त रतनवा है। ए साहब। अरे यार, ई त 3 महीना भवा परदेस गा रहेन, का भवा इन्हन? इन्हन त मरि गएन, इन्हन के घरे कैसे पता चले? इन्हन गिरधारी के बेटवा आटेन। चला, अब इन्हन के मेहरारू बतावा जाए। हाँ, चले के पड़बे करे। का करे? लियाई के आवा जाई। चला। हाँ, चला। चला। अरे भाई, भैया, अरे मर गया, भैया, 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 अरे। ए भगवान, ए उठा ना, ए देवर जी उठी ना, का हुआ? उठा ना। अरे ए भैया, रतन। ई का होइगा? ए शैतान। ए भगवान, एक तो हम फकीर के रोटी दे रही है, इनका सब एक दे दे। ई का हुआ? उठ जा। ए उठा। इतनी बड़ी गलती हमसे कैसे हो गई? जस करनी तस भोगो ताता, नरक जात काहे पछताता। जैसी करनी वैसी भरनी।